मम्मी सुनो। का हुए? का सुनी? दिन भर तोहरी सबके तो बात सुनत सुनत हमार दिन बीत जाले। अरे मम्मी, गुस्सा ना करो। का हुए? का तू दिन भर मम्मी मम्मी करे रहले, बताओ तनी। अरे मम्मी, हम तो ई कहत रहिन कि देखो कितना बढ़िया बारिश होते बहनवा, तनी चाय पकौड़ी बनाई देती। हाँ हाँ, मम्मी तो बैठत देख नहीं जाली, मम्मी बैठ गई तोहरे सबके आँखी में कैसे सुहाई जइहें? जब तक मम्मी हरियंगा ना धे ना रहे, तब तक तोहरे सबके सीना कैसे जुड़ाई? अरे मम्मी, हम अकेले नाई कहे ना, पापो कहे हैं। हाँ हाँ, कहिए कहे नहीं, तू तोहर दादा खाली बैठे बैठे और देख रही। अरे मम्मी, जानत हियो, पापा कहत रहिन कि मोटका जीजी बहुत बढ़िया पकौड़ी बनावे। हाँ हाँ, उनके मोटका जीजी हीरोइन बनावली ना, तो जातिन नहीं मोटके जीजी यहाँ खाए आवे, काकरे हमरे, हमसे खातिन बनावे के, हम नहीं बनावे नहीं दिए। अरे मम्मी, तू का कहत ही भाई? तो जा चुप्पे से बोल दे अपने दादा से, कुछ नहीं बनाई बनाई। ठीक है, ठीक है, ज्यादा मस्का ना लगाओ, बनाई देत है। हे मम्मी, और चटनिया तनी बा बनाई दियो। हाँ हाँ, काहे नहीं, मम्मी तो होबे करे बावर्ची, तोरे सबके दिन भर खाना बनाए बनाए खिएंगे। और चटनिया कत्थू बनाई ना, धनिया के पाती बा ना, टमाटर बा, टमाटर इतना महंगा है, कत्थू बनाई बताओ तो। हाँ, टमाटर तो बहुत महंगा बा मम्मी। हे मम्मी, हम ललके जिज्जी के खेतवा देखे न, टमाटर बहुत बा, और जाई तो उनके ये मांग रहे थे। जाओ जाओ, अब पाई जब बड़ा नीक के, उ मोटकी खाली मुँह पे नीक बना ली। अरे तू टेंशन ना ले मम्मी, अपने बेटे को कम समझे हो, अब हम लेके आए तुमने बेवकूफ बनाए। ठीक है जाओ, लेकिन ना लायो तो बताए तुम्हें। आज इतना बढ़िया खाना बनाए हैं, जिनको पापा खाएंगे वो खुश हो जाएंगे। पूरे गांव में एक ठो हमरे ये घर बा, जेकरे यहाँ टमाटर डाल के खाना बनावे। नाहीं तो जब से टमाटर महंगा न, केहू के यहाँ एक टमाटर नाहीं। आमे आज झिंकू पापा कह देते, जितना ज्यादा टमाटर बाटे कुल बेच दियो, पैसा मिली खूबे। नहीं, इतना मेहनत कइके कुल जमायन, बैठायन, बड़ा कियन, अब टमाटर फरा, महंगाई के तो मंगवैया दुनिया भरे के होई। अब तो दूसरे चाहे जौन चीज रहे, चाहे जितना रहे, लेकिन एक तिरिन के नाहीं दियो लगे जो अपना ना रहे, और दूसरे के रहे तो मांगे पहुँचे रही है। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा। ई कलुआ का करे आई के दादा, पक्का कुछ मंगही आए हुई। देखिए तन तो किचन में पहुँच जाई तो कुछ छुपाए नहीं पाई। अरे बड़की अम्मा, तो किचन में है, हम तो पूरे घर में ढूंढ रहे हैं। हाँ तो का करी, हमारे घर में नौकर लागिन का, खाना वाना बनाए नहीं। अरे बड़की अम्मा, काहे गुस्सा आती हो, तो सबसे अच्छे हो। देख ले कलुआ, हमें पता है तो कुछ लिए आए, और मस्का ना मार, बताओ का उनका अम्मा। जाओ बड़की अम्मा, तू हमें ऐसा समझती हो, हम ऐसा नहीं बड़की अम्मा। हम भल समझे ले बाबू, तू कैसन हो? बाप रे, तो बहुत गुस्सा आने, कुछ का देबो ना करिए, टमाटर वाले जोर मार के भगा दिए। का ते मने मन बड़बड़ात है, बताओ तनी। उ कुछ नहीं, उ एक ठो काम है। बिना कामों को तोहार माई नहीं दिखाती तो तू कहाँ दिखाई है, वो बताओ कौन काम रहा? उ हमार मम्मी ना पकौड़ी बनावत रही तो कहीं जाओ मोटका जी यहाँ से बर्तन लइया, उन्हों पकौड़िया बनाई दे दी। हाँ बड़की अम्मा, तब तक हम आए ना तेरे पनिया में, नहीं तो इतना बरसत बा के बुलावत। ठीक है, तू यहीं रहे, कहूँ जाए ना, हम प्लेटवा लेके आई थे। हाँ बिल्कुल बड़की अम्मा, हम यहीं खड़ा हैं। धीरे धीरे भैया जल्दी से टमाटर कहाँ रखे हैं, नहीं तो आई जाई ना तो लेहू नहीं दी। मिल गए तो बहुत जल्दी बैग में डाल दी। हेलो बर्तनवा, और जल्दी लेके आयो। हाँ बड़की अम्मा, ठीक है, लाई थे। ललकी कहिया से इतना हमार ध्यान रखे लाई? अहुई कौन दिक्कत है, बैठे बैठे है पकौड़ी खाए के मिली, का दिक्कत है?